हे हमार ललका दीदी, देखत ही बड़की दीदी के छोटकी भौजाई के, जैसे कोयला, जैसे करिया कौआ। देखत ही दीदी, केतनी करिया बाटिन दीदी। हाँ हो झिनका, भगवानो के न गजबे लीला बाटे। करिया करिया मेहरारू का दूध यस लड़के होतिन, और हमरे सब एतना गोरहर गोरहर हई, हमरे सबके लड़के देखो केतना करिया करिया होत हईन, उल्टा उल्टा होत है सब अब। सहिए कहत हई हमार ललका दीदी, अब हमहिन का देख लियो, केतनी गोरहर गोरहर हई, और छगनो के पापो केतने गोरहर हईन, लेकिन पता नहीं, पता नहीं केकर परछाई पड़ गे, हमार छगनवा एतना करिया बाटे, तब्बे तो फुलगेनवा नहीं पटत बाटिन ओसे। अरे झिनका, आपन छगनवा पक्के रंग के है, ई बड़की दीदी के भौजाई खान थोड़े ना एकदम करिया कौआ देखात है। अपने पे जो होई ना छगनवा तो बड़ा स्मार्ट होई। सही कहत हई हमार ललका दीदी, स्मार्ट होई ना हमार छगनवा बेटवा, फुलगेनवा पटी ना ओसे कि नाही पटी? फुलगेनवा पटी कि नाही पटी, फुलगेनवा के मन जाने, ओकर माई जाने। हम एतना जानत हई, आपन छगनवा स्मार्ट होई, बस बड़ा होई के। होई हमार छगनवा स्मार्ट, देखाई तो बहुत से फुलगेनवा अइहैं, है कि नाही ललका दीदी? हाँ तब का झिनका, कौनो चीज के टेंशन न लियो। देखो केतना बढ़िया माहौल बाटे, अब्बे गाना बजाना होई, दीदी काजर लगइहैं, एमा बिजी रहो, ई कुल देखो। अरे बड़की दीदी, कजरा लगाओ अपने भतीजवा के, नाही तो अब्बे रोए लागी ना तो नाही लगाए पइबू। अरे भौजी, भतीजवा रोए लागी तो ओकर गइया बैठी बाटिन ना, पियाए दीहैं, चुपाई जाई तो फिर लागी। तनी हंसी मजाक कइ लिए दियो, ओकरे बाद कजरा लागी अब्बे। हाँ हाँ झिनका दीदी, सहिए कहत बाटिउ, हंसी मजाक कइ लियो, ऐसे छूछे ना हमरे बेटवा का कजरा लगाए दियो, तनी गाओ बजाओ ई। पहिले ई बताओ भौजी छोटका, तू कहाँ गए रहियो? हमरे भैये के हुए कि केहू और के हुए? एतना सुंदर सुंदर हमार भतीजवा बाटे। अरे हमार नंदरानी मोटका दीदी, जैसे तोहर कुल लड़िकवे अपने मामा पर देखात हइन ना, वैसन सबके जानत हइउ का? देखो, देखो हमार बेटउआ एकदम अपने पापा खान बाटे, अपने पापा खान पड़ा बाटे, अखिया नकिया मुँह कुल अपने पापा के पाए है। अरे भौजी कालिका, हम देखे हई, देखे हई छोटके भैया के, ऐसन नाही हई जैसे भतीजवा बाटे बड़की दीदी के। ई दूसरे के हुए लागत है, तोरे नैहरे वैहरे के हुए। बड़ा हंसी आवत है बूढ़ा और मौसी सास, तोहरे लोग के बड़ा हंसी आवत बाटे, पतोहिया के सब मजा लियत बाटिन तो। अब्बे जो हम तोहरे बिटियन के उतने लागब ना, तो नाही हंसबू बत्तीसिया निकार के बूढ़ा। हमरे बिटियन के का उतनबू कालिका, हमरे बिटियन के देखो, बाप महतारी का पड़ा हिन, और तोहार, तोहार तो एकदम देखात बाटे। हमार बेटवो करिया, तुहू करिया, लेकिन देख हमार नतिया करिया करिया नाही बाय, गोरहर है, एकर मतलब नैहरवा से लइके आए है ना। अरे अम्मा बस कर, बस कर, नाही तो भौजी गुस्साए जइहैं ना, तो कजरा लगवाई जौन दिए का चाहत हिन देबो नाही करिहैं। हाँ, अब ना खिंचाई करो दादा, हमरे सब हंसी मजाक करा जात है। ए छोटकी भौजी गुस्साओ ना, हंसी मजाक करा जात है। ऊ तो मालूम बाटे हमरे भैया के हुए देखाते है, अखिया नकिया कुल हमरे भैया खान बाटे। अरे नंदरानी मोटका दीदी, हमहू जानी थन मजाक करत बाटी तोहरे सब जनी, जो और करतिउ ना, अब्बे उतिन देतेन हम, लेकिन बच गई दादा। अच्छा तो बड़की दीदी अब लगाओ कजरा, होई गे हंसी मजाक। हे ई बड़की भौजी लागत है भुखान उखान है इनका, कजरा लगवाए के जात हैं भरी थरिया खाए, इन्हें तो तनिको शांति हइये नाही बाटे, मारक तान हइन। बैठो तनी, ई कहाँ ऐसन मौका मिलत है कि सब जनी बैठो, बोलो, बतुआओ, हंसी मजाक हुए। अरे झिनका दीदी, जनबे करत ही बड़ी बड़कवा पतुआ होई घर के, तो कुल भार हमरे न उपरा बाटे, घरा से लइके बहरवा तक के। जब यही पूरा टइमिया बीत जाई, तो कमवा कैसे करबे? यही के नाते कहत है कि तनी जल्दी जल्दी होई जात, तो औरो कुल काम निपट जात हमार। हाँ, हाँ भौजी, हम समझ सकीत हन कि तू घर के बड़ी बड़कवा हो, तोहरे न उपरा कुल जिम्मेदारी बाटे, लेकिन ऐसे कैसे हम कजरा लगाए देई? अरे पहिले बताओ कि नेग चार में का देबो? हाँ, तब लगाइब, ऐसे नाही लगाइब कजरा। अरे मोटका दीदी, लगाओ, लगाओ, टेंशन ना लियो, अम्मा तो हइये हइन, देबे करिहैं जौन अटी जूरी, ऐसे झूरे थोड़े ना लागी जाई। ए हमार बड़की दीदी, पहिले बताए दियो, यह चाही हमें, अगर राजी हुए तब्बे लगायू। हाँ अम्मा, बताओ, बताओ का देबे हमें कजरा लगवाई, तब्बे हम लगाइब, नाही तो नाही लगाइब। एका जानिन लिहू, बड़के भतीजवा के दाई ऐसे छूछे हाथे भेज दिहे रहू, कुछु दिहे नाही रहू, हमहू कुछु बोले नाही रहेन, लेकिन अब की नाही मानब। हाँ। अरे हमार मोटका बहिनी, लगाओ कजरा लगाओ, अब की तोहरे सबका व्यवस्था करे है देवे के। जनबे करत है बड़के नतिया के दैया कैसन पोजीशन रहा, नाही रहा बेवत देवे के, तो नाही दे पाए रहन, जौन जूरा आटा रहा तोने दिहे रहन, लेकिन अब की तोहरे लोग के व्यवस्था किहे हन, टेंशन ना लिहू। सुनियो ललका दीदी, अब की बड़की दीदी के अम्मा व्यवस्था किहे हन अपनो लोग के खातिर देवे के, तब्बे तो कहत बाटिन, तोहरे लोग, तोहरे लोग। लागत है कोनो सोने वोने के, चांदी वांदी के समनवा अपने लोग का मिले, नाही दीदी? हाँ, बतिया से लागत तो बाटे झिनका कि बड़की दीदी का जौन मिली, उ हमहू सबका मिली। वैसे तो होइहिन का चाही, जौन बड़की दीदी का दीहें, उहे हमहू सबके बनत है। देखो, बड़की दीदी जौन जौन चीज लइके आए हैं, ओसे जदवे अपने लोग लइके आवा गे, ताकि केहू कुछ बोल ना पावे, है कि नाही ललका दीदी? हाँ हो झिनका, तब का। ए हमार नंदरानी मोटका दीदी, ऐसे झूरे झारे काजर लगइबू हमरे बेटउआ का, और हम तुहे नेग चार दे देबे? अरे तनिका गाओ बजाओ गौनही दुई चार गाना। हाँ मोटका बहिनी, तनी गौतिउ, तोहार बड़ा दिन होइगे गाना नाही सुनेन। जब से शादी बियाह भय तोहार, तब से तोहार गाना वाना नाही सुन पावत हन। बड़ा याद आवत है, तनी सोहर ओहर गाओ, दिल खुश होई जाए हमार। हाँ हाँ मौसी, गाइब काहे नाही। सोनवा के कजरौटी नंदिया लइके दौड़े, ननदिया लइके दौड़े हो, भौजी रचबे भतीजवा के अखिया, कंगनवा भौजी लेबे, कंगनवा भौजी लेबे हो। भौजी रचबे भतीजवा के अखिया, कंगनवा भौजी लेबे हो। दुअरवा पे बैठे हैं भैया तो भौजी अर्ज करें, भौजी अर्ज करें हो। राजा नंदी के लागल छठ मास, तो जल्दी विदा करो, जल्दी विदा करो हो। बड़ी हुसियार हैं कोयला भौजी, हमरे सबका विदा करिहें। ऐसे हमरे सब विदा होई जाब का छूछे झारे? हाँ, हमरो सब हुसियार है। राजा नंदी के लागल छठ मास, तो जल्दी विदा करो। अरे भौजी, हुसियारी लगावत रहू ना, तो उ हमार भैया हुए हमार, ऐसे अपने बहिनिया का विदा कइ देतिन? तो सुनो हमार भैया का कहत हइन। नाही लागे बसती बजरिया, तो नाही खुले गलिया, तो नाही खुले गलिया हो। रानी नाही मिले डोलिया कोहरवा, तो कैसे विदा करी, कैसे विदा करी हो। बहुत अच्छा जवाब दिहिन भैया। तब मोटका बहिनी, तब का किहिन कालिका भौजी तोहार? अरे अम्मा, इनके हुसियरिया तो सुनाई दिए, कावत तिकड़म लगावत है नंदिया का विदा करे खातिर। लई ले तो हमरा लहंगवा, देवरनिया के चुनरिया, देवरनिया के चुनरिया हो। राजा चारो भैया बनी जा कोहरवा, तो जल्दी विदा करो, जल्दी विदा करो। अरे बाप रे बाप, एतना नंदिया इन्हें चिंगोटी काटत रहिन दादा, आपन लहंगवा सड़िया दइ दीहें। अब इहे रहि गए बाटे कि छूटन छाटन नंदिया लोग जइहें पहिन के। अरे नंद रानी लोग, लहंगवा नाही लेबू हमार छुटल का, तो का बाबा जी के ठुल्लू लेबू? राजा चारो भैया बनी जा कोहरवा, तो जल्दी विदा करो। सोने के कजरोटी नंदिया लइके दौड़े, नंदिया लइके दौड़े हो। भौजी रचबे भतीजवा के अखिया, कंगनवा भौजी लेबे हो। भौजी रचबे भतीजवा के अखिया, कंगनवा भौजी लेबे हो। बहुत बढ़िया जवाब दिहे रे बहिनी, बिना कंगनवा लिहे ना लगायु कजरा। हाँ, हाँ मौसी, ऊ तो लइके रहब कंगनवा अबकी। लियो मोटका बहिनी, जौन मांगत रही तोने हम बनवाए हन, कंगनवे अबकी बनवाए हन। लियो, अब तो खुश हयू? बहुते खुश हई, बहुते खुश होई गेनी कुल देख के। अब तो लगाइन दियब खुशी खुशी कजरा भतीजवा के अपने। ललका दीदी हो, देखो बड़की दीदी केतना कुले सामान पाइन, साड़ी, कपड़ा, पूरा सिंगार के सामान, सोने के कंगन, पावजेब चांदी के, तो अपने लोग का का मिल सकत है दीदी? अरे झिनका, सोनवा के तो नाही, के जाने चंदिया के अपनहू लोग का दिए बड़की दीदी के अम्मा, एतना तो बनत है अपने सबके हियाँ पे। हाँ ललका दीदी, सहिए कहत हो, एतना तो हक बनत है, हमरो सब तो एतना कुले सर सामान लइके आए है तो। अम्मा, ऐसे नाही लगाए देबे कजरा, जैसे हमें दे के खुश किहे है, वैसे हमरे देवरनियो कर दियो ललका झिनका का, जौन तोहरे जुरे अटे तोन। हाँ, हाँ मोटका बहिनी, उनहू लोग के तो व्यवस्था किहे है, दी थन, रुकी जाओ। लियो ललका झिनका बहिनी, तोहरो दुनो जनी के लिए एक एक ठो साड़ी, एक एक ठो कोहड़ा। देखो एक्के में के साड़ी दिहे हई तोहरे दुनो जनी का, दुई अखियाई नाही किहे हई कि अलग अलग दिहे होई। देख लियो, देख लियो, एक्के कलरवा दे दिहे हई। कहो ललका दीदी, बुढ़िया से लड़ी झगड़ के यह कोहड़ा आने आवा गए रहा। होत देखो कैसन कहत हईन, दुई अखियाई नाही करत हई, एक्के में के साड़ी दिहे हई। मने यही दरिये दुई अखियाई करत हईन। बड़की दीदी का सोने के कंगन, चांदी के पावजेब, ओतना कुले सिंगार के सामान, एतना महंगा साड़ी, और कहत हईन दुई अखियाई नाही करत हई। ललका दीदी, अपने लोग के साथे बड़ा बेइज्जती भय, बड़ा। उ का कहत हईन, इज्जतिया उतार लिहिन अपने सबके कोहड़ा दे के। बड़ा बेइज्जती भय दादा, अब कौन मुँह लगाई के लइके चला जाई रे झिनका? बुढ़िया सही कहत रही, जाओ नोनवा मिली नोनवा, दे दीन सही में नोनवा हमरे सबका। अब तो बुढ़िया और अपने लोग के मजा लियई। हो देखो, एतना दिन से हम आपन एक एक रुपया बचाए बचाए के रखत रहेन कि कुछ सामान लइ लेबे, जाहो चीज खरीद लेबे भतीजवा खातिर। अपने बारे में नाही सोचेन कि बड़की दीदी के इज्जतिया ना जाए कि यह देखो देवरनिया काव लइके आए हैं, कुल चीज खरीद के लइके आए हैं भतीजवा खातिर बड़की दीदी के। और उनके अम्मा, उनके अम्मा एतना बड़ा बेइज्जती हमरे सबके किहिन है। अरे हमरे बारे में ना सोचे होतिन, घरा बुढ़िया के बारे में सोचे होतिन कि घरा लइके जइहें बिटिवे तो का कही बुढ़िया। अरे झिनका, उनके बिटिवा खुश होई गए ना, बस होई गए। चाहे केहू के बेइज्जती हुए, चाहे बुढ़िया केहू के मांगी के बार नोचे, उनसे कौन मतलब बाटे। लेकिन कान पकड़ लियो झिनका, कान पकड़ लियो, आज के बाद आपन नैहर छोड़ केहू के नैहर नाही जावा जाए। हाँ हमार ललका दीदी, किरिया कसम कान कुल पकड़ लीथन, कुल खा लीथन, कब्बो कब्बो नाही आइब। जेका आपन समझो तेही गटैया काट लियत है, गटैया काट दीन हमरे सबके। एतना बड़ा बेइज्जती हमरे सबका कोहड़ा दे के किहिन है। ई काव कह दीन अम्मा दादा, एक एक ठो पावजेबुए धे दिए होत तो उन्हने कुछ ना बोलतीन, मुंह बंद होई जात। अब हमें सुनइहैं, सुनइहैं कि देखो हम एतना मानत जानत रहेन और तोहार नैहरो वाले हमें कोहड़ा दीन है, हमें ना दिए होतिन पावजेबुआ, एक एक ठो उन्हने दुनो मिली के दे दिए होतिन तो नमवा होई जात दादा। अब का करब? अब जइहें बुढ़िया से कुल कहिए कि नोनवा सही में कहत रही बूढ़ा, सहिए में नोनवा हमें मिला बाटे। अब बुढ़िया का हम का जवाबवा दियब? बोले के मौका दिहिन है हमार अम्मा बुढ़िया का। का भय मोटका बहिनी, लगाओ कजरा अब, काहे खुश नाही हयू? एतना कुले पाई के और कुछ चाही? अम्मा रे, जोन तू हमें दिहू कुल ठीक बाटे, लेकिन हमरे देवरनिया के साथे ऐसे तुहका नाही करे के रहा। ई कोहड़ी कोहड़ा के दिया थे काजल लगवाई में, मने हमार बेइज्जती तू करवावत है, इज्जतिया हमार लई लिहू। कौन इज्जत रही जाई हमार ससुरारी में, बुढ़िया के सामने, हमरे देवरान के सामने? आए, ई कोहड़ा काहे दिहू है, पहिले ई बताओ हमें। अरे मोटका बहिनी, हमरे हियाँ के रीत रिवाज हुए, बिटिया जो अपने ससुरारी से काजल लगावे आवत हईन, औरो केहू आवत है साथ में, तो उन्हें काजल लगवाई कोहड़ा दे जात है। काहे कि कोहड़ो तो बेटवा मान जात है, तो यही नाते उनका सबका कोहड़ा दे गए कि उन्हों सबके घर में खुशियाँ आवे, फूले फले, और साल भीतरी उन्हों सबके घर में ललना हुए, बरही छट्टी करे। यही नाते रीत रिवाज हुए मोटका बहिनी। ललका झिनका हो, गुस्साओ ना। अच्छा अम्मा, तो ई रीत रिवाज हुए? हाँ बहिनी, अबहीं हम कोहड़वे दिहे हई, लेकिन अबे जाए लगी हैं तो उनके दुनो जनी खातिर एक एक जोड़ी पायल लिहे हई देवे खातिर। अबहीं लेकिन गोदिया में कोहड़वे धरे का बाटे, यही नाते दिहन है। तो तोहरे लोग माख ना करो कि हम दुई अखियाई किहे हई, करत हई ललका झिनका हो। जैसे हमार मोटकी बिटिवा, वैसन तोहरो दुनो जनी हमार बिटिवा हो, हम दूसर नाही समझतेन, तब्बे तो बुलाए हई, जब आपन समझित हन तो। ए हमार ललका दीदी, सहिए में केहू कहे रहा कि बिना जाने बूझे केहू के बारे में कुछ बोले के नाही चाही। आज हमरे सब एतना बोल दिया गे बिना जाने बूझे, लेकिन सच्चाई, सच्चाई कुछ औरे निकला। अपनो लोग खातिर रखे ही ललका दीदी एक एक जोड़ी पायल, अपनो लोग के इज्जतिया बच गे बुढ़िया के समनवा। हाँ हो झिनका, नाही तो सहिए में बुढ़िया बोले रही, ताना मारे रही ना अपने सबका कि जाओ नोनवा मिले, और ये कोहड़वा देखते मान ना तो सही में बुढ़िया मजा लियत। अरे तो बोले के चांस मिल जात बुढ़िया का दादा। अच्छा भय कि बड़की दीदी के अम्मा उनका बोले के चांस नाही दीन, मुँह बंद कई दीन ददई, हमरे तो टेंशन होई गए रहा। ए ललका झिनका, कजरा लगावा जाए भतीजवा के। हाँ दीदी, लगाओ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, भैया के घर में भतीजा हुआ, भैया के घर में भतीजा हुआ। कोई ढोलक कोई मजीरा बजावे, कोई ढोलक कोई मजीरा बजावे, ताली बजावे ललन की बुआ, ललन की बुआ, भैया के घर में भतीजा हुआ। अरे वाह, देखो छोटकी भौजी तो एकदम रंग जमाए दिहिन। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।